नमस्ते, और भले अहा? हाँ, हाँ बहिनी, भले है। और तू बतावा बहिनी, हाल चाल सब भले बा बहिनी? तोहरे बूढ़ा उढ़ा कैसी हैं? अरे अम्मा, का बताई, बूढ़ा उढ़ा भले हैं, गए हैं शायद गोहूँ वहूँ कटत बा, वही कटनी में भदरानी है, उहे गए हैं काटे। अच्छा बतावा बहिनी, अबकी तुमका गोहूँ वहूँ काटे तो नाही जाए परत? नाही अम्मा, अबकी हमें काटे वाटे के नाय कहे हैं, और हम कहेन हम जाबो न करबे। इतना रुपया पैसा, इतना दहेज दई के बियाह गवन जो हमार भा बाटे, तो हम इनके हियाँ जौन है नौकरानी बन के आए हैं, चेरिया चली घरे से बहरेल करी। वैसे नहीं कहा कि चूल्हा पे खाना चौका बर्तन कई के खवाए देते ही, उहे जाना अति भाग्य। आजकल के बिटिये उहो नाही कई के देती हैं। हाँ, हाँ बहिनी, ई तो बतिया फुरुए बा, ई तो हइये बाटे। आजकल के पतोहिए कहाँ खाना पीना देती हैं? ना अपने भौजइया के देख लिया कहियो, जब से उतरी बा एक रोटी बने के दिहिस, अपुए बहिनी पोवत खात ही। उहे तो अम्मा हम कही थी कि हमरे बूढ़ा करम बहुत नीक है, बहुत किस्मत वाली है जवन हमें अस दखिनहा अस पतोह पाई गए हैं। नाही तो जान लिया ना कि उनका छगड़ी के लेड़ी बिनत बिनत ना उनका दिन याद आ जाता है। लेकिन हे अम्मा, जितने नीक पाए हैं ना, उतने हमारे बुरैया पूरे गाँव में करा थी। चला बहिनी, का करबू, जका जवन मिल जात बहिनी, उहे भारू होइ जात जानी। और बतावा, लड़के बहिनी ठीक है, स्कूल स्कूल जात है? हाँ अम्मा, हाँ, लड़के सब भले हैं अम्मा। अबकी नए क्लास में नाव गाँव लिखाए देहन सबके, और किताब कापी सबके लाए देहन है। अब 1 अप्रैल से स्कूल खुल जाए अम्मा, 1 अप्रैल से जइहैं। अच्छा बहिनी, अबकी ऑनलाइन पढ़ैया तो ना होए? नाही अम्मा, नाही, अबकी ऑनलाइन पढ़ैया ना होए, अबकी स्कूलवा जइहैं ये सब। चला बहिनी, भले है, हम तो जानी बहिनी वही ना, वही लैपटॉपवा से वही से पढ़िहैं बहिनी, जौन उ लिपटाप आवत बा। नाही अम्मा, नाही, अबकी लिपटाप से ना पढ़िहैं, अबकी फेस टू फेस पढ़िहैं, अबकी जइहैं स्कूलवा, मैडमवे पढ़इहैं। चला बहिनी, तब तो बहुत भले है हो। हाँ, हाँ अम्मा, लेकिन हे अम्मा, रखा, हमका बहुत बेर होती है, चली सब्जी उब्जी काटी, हमका कुछ कुछ लागत है, बुढ़िया आ गया, बजिया दुअरिया सुनाती बाय। ठीक है बहिनी, रखा हो, रखा, लेकिन हर अठई रोज आपन हाल चाल दे दिया करा जानियो, कम से कम कुछ ना बहिनी, एतवारवे दिन फोनवा कर लिया करा। ठीक है अम्मा, ठीक है, रखा, रखा, हाली अम्मा, पहुँच गए बुढ़िया, पहुँच गए। का हो दुलहिन, अबहीं खाना वाना नाही बने हो? हाँ, मोबाइल लेहे बैठ गए हुआ सबियर। अरे अम्मा, तो का करी, हमरे अम्मा के फोन आइ गवा तो हाल चाल न ली, वैसन महीना भरे बात होती रही। अरे एक दाँव 6 महीना में हाल चाल ले लिया, बहुत बा, अबहीं तो आयु हो नइहरवा से, अबहीं दुइयो महीना तो नाही बीता सुख से, और रोजे का आवा है हाल चाल, हाल चाल। बतावा ले, हम तो हुआँ से गोहूँ काट के हाफत डाफत चलन, हम कहेन चलत है, पियास लागी है बड़ी जोर, खाना पीना बना होए, खा पियब, तिनचा आराम करब दुपहरिया भे, संझा के फिर वही खेते में बाहर आए परे का है। अरे तो अम्मा का करी हम, हियाँ घरे अकेले चौका बर्तन माजब धोब टहली नाही होते, सबका नाश्ता पानी बनाए के दियब लियब, चाय पानी बनाएन, आलू चुरैन एक बटुली, आलू छीलेन, ओका काटेन, ओके कचालू भूजेन, ओका बनाए के एक बाल्टी रस घोर के खेते के पहुँचाएन, तब आएन तो सब्जी लइके बैठी रहेन, जुरते हमरे अम्मा के फोन आइ गवा। अरे तो कहे नाय पावत रहू कि हमरे गोहूँ कटिया भदरानी है अम्मा, हमका फुर्सती नाही ना। अरे बताएन तो अम्मा कि हमरे कटिया भदरानी बा, गोहूँ वहूँ कटती है, बूढ़ा हमरे गए ही काटे, हमका फुर्सती नाही ना, बाद में बात करब। ई बतावा काव बने है? अबहीं तो कुछ नाही बने है, अबहीं तो हम चूल्हो में अगियो नाही बारेन, अबहीं तो बस उहे कचलोइया बनाए के वही ठंडा परा बा। ये दादा रे दादा, तयु के कोप राम के मर्जी, काव बताई हम, ये पतोहिया से हम कचाई गए। तो के भतार काटी कहे हमार बुढ़िया हमका गरियावत है, बतावा हमहिन में दोष बाटे? अरे तो केहमा दोष बा जो हजार हजार गारी तू दियत हुअत सबियर बनाए दी, तब्बो तू गरियोबू खात के वका फियहूबू। दाली अलग है, पानी अलग है, एमा नुअन्ना ने एमा मसलवा भर दिहू, एमा हियन कई दिहू, तियन कई दिहू। तो यहले भले अम्मा तू अपने बनावा, अपने खा, हमहू दुई रोटी खाई बनाए के दिया। ये दादा रे दादा, यनका ही दिया खा, यनका दुई रोटी हम बनाए के दी। ये कहा कि हमका दुई रोटी बनाए के खावा बुढ़ापा में, तो हम यनका बनाए के पिलाई। अरे तो काव करी जो हमार बनवा तोहरे मन के नाही हुअत तो। तुमका यही दिन ताई लइके आयन बियाह गवन केहेन अपने बेटवा के, आय? कि हमका बुढ़ापे पे जौन है तू हमें बनाए के दिया, हमार गोड़ हाथ मीजा, पतोहे रहत रही, हमरे सबके जमाना रहा है। चौका बर्तन खाना जौन है, और गोहूँ छाँटा पछारा पिसौनी कुटौनी तब घरहिन हुअत रहा। भुजिया भैया कुटिया सगरो, उहो कुली करा जात रहा। और सासु नंदी रहत रही, चार चार पाँच पाँच ठो नंदी रहत रही, सबके मीजब खूनब तेल बुकवा सगरो टहली तेल के धई दीन जात रहा। अब तोहरे सबके बनईन बनाए दम दात है। हे बूढ़ा, जबान संभार के बोलियो, दमदाब वमदाब न किहू, समझू कि नाही? नहीं फिर हमहू जो गरियावे लागब ना, तो यह जान लिया तोहार अब्बा इज्जत ठिकाने पाई जाए। तो काव खाबू फिर जब नाय बने यहाँ तो, हैं? हमका खाबू? हम खाना पीना सबके मन के ना बने पउबे। गैस हमार बाप देहे रहा, चूल्हा देहे रहा है, और जो कहा सिलेंडर भराए हुआ, उहे हमरे गौने के भरावा सिलेंडर है, तब से सिलेंडर नाही भराए। आए, हमसे चूल्हा पे खाना बनवावत हूँ, लकड़ी लाए के धइ देबू मोट मोट चैला, न चिरौबू न फरौबू, ओका खुंथा सस काव लगावे, एको बरत उरत हइये नाही। आ तेल जौन है देबे ना कर तू सुख से छौंके, तब के कहबू नीके नाय बना, नीके नाय बना, अपन मुँह डाय के बनाई दी कि हथवा कड़वा डाय के लगाए के बनाई दी। बूढ़ा नहीं के, ऊपर से हमार बुराई करिहैं गाँव गाँव घरे घरे कि हमार पतोहिया दखिनहिया नीक खाब नाय बनवत, नीक खाब नाय बनवत। अरे दादा रे दादा, काव करी हम, घरे करी कि बहिरे करी, हमार तो करमे फूटि गा। फूटि नाय गा बूढ़ा, अब फूटि जाए तोहार करम। काव करबी रे दखिनाही, हमार करम फूटि जाए, आए? तै ना किहिस हमका जवन करे के होए, समझिस? बड़कनू के साथे रहब और वनही के साथे हमार पार होई जाए, तेका जवन करे के होए ना किहिस। अरे बूढ़ा, तो मरे लगबू ना, तोहरे दुई बूंद पनियो न डउबे, वैसे चली जाबू चारों चित्त धाम तू। अरे तो जाए दिहू हमका, ना आयु तू हमरे लगे। लगे, हमका छुयू ना तू, मरि जाब तब्बो हमें न छुयू। आ न छुअब बूढ़ा, केका धमकी दियत हू? कौन हमरे एतनी माया धधानी बा तुहका छुए? तुहका हम जियतबे न छुई, मरे तो बतिये अलग बा। अरे दादा, अब तो चुप होइ जा, नकिया न कटावा, गाँव देसवा भाई पट्टीदार सुनत होइहैं त काव कहत होइहैं कि दखिनहिया अपने बुढ़िया से ऐसे लड़त बा टुकुर टुकुर। अरे तो बुढ़िया वैसे बा तो काव करी हम? मान जाओ बुढ़िया बराबर लड़ूंगी, मान जाओ बुढ़िया बराबर लड़ूंगी, हाई कोर्ट में जाकर के दावा करूंगी, हाई कोर्ट में जाकर के दावा करूंगी। सासू का संवरना मैं बंद करूंगी, सासू का संवरना मैं बंद करूंगी। मान जाओ बुढ़िया बराबर लड़ूंगी, हाई कोर्ट में जाकर के दावा करूंगी। ननदी का आना मैं बंद करूंगी, ननदी का आना मैं बंद करूंगी। मान जाओ बुढ़िया बराबर लड़ूंगी। देवर का घूमना मैं बंद करूंगी, देवर का घूमना मैं बंद करूंगी, हाई कोर्ट में जाकर के दावा करूंगी। मान जाओ बुढ़िया बराबर लड़ूंगी, हाई कोर्ट में जाकर के दावा करूंगी। जेठनी का लड़ना मैं बंद करूंगी, जेठनी का लड़ना मैं बंद करूंगी। मान जाओ बुढ़िया बराबर लड़ूंगी। हाँ तो भैया बाबू लोग, ये पतोहिया से तो केहू न जीत पाई। जेके यस चिरकुट पतोहिया मिल जाई, वके तो नसीब जान लिया कि वके करमे फूंकि उठा, नास होई गवा। तो ऐसा पतोहिया से सावधान रह जाया, ठीक है ना? और हाँ भैया बहिनी बाबू लोग, ऐसन दहेज लोभी परिवारों से जौन है, आप सब सावधान रहिए। ऐसन दहेज लोभी परिवार का सबक सिखावे के ताईं यह मेर के बर्ताव करे के पड़त है। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। और हाँ दोस्तों, आप लोग खुश रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए और मस्त रहिए और अपने जीवन में हंसते रहिए। देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।